ए बकोई, ए राम रे। अरे, अरे, बहुत देखा ही था, अरे, अरे, अरे भाई गया, अरे, ये भाई गया, का भा? ये छिनारी के एक बीड़ी सहारा बा, और ये बीड़ी एक सहारा बा, ये छिनार बूती गई। का हो भाई तेरा? का हो? और बाटा भले? बाटी भले न, ठंडी। ठंडी त बहुत परत बा। बहुत ठंडी परत। सेवा पानी होत बा? सेवा पानी होतइ बा। सुरती खाबो बंगाई? सुरती ना खाओ भाई, बीड़ी पिए है। उहे तो एक सहारा बा अब। ऐसा खंगी बहुत पड़त बा हो। यहाँ ये है कि जवन खंगी पे करेजवा में हल गया के बात है। करेजवा में हल गया तब गड़िए से फेंक देते। ये जैसे खंगी पे है मुझे। हाँ। ओकरे यहाँ यह गोहूँ बहुत लंबा एक बाटे। गेहूँ एकदम चाँप के एकदम बढ़िया से बाटे। और सरसइयो बहुत बढ़िया बाटी हो। हाँ, ये अलुइये गउआ में पाला मार दे है। हाँ, अब इतने पाला भए मारे बा। अलुइये परक बाटी। हाँ, परक है। हमार तो बिगवई नाई सही रहा। परी ना ठीक चलुइये। और पतोहिए बा? पतोहिए बा ठीक है, लेकिन जब आवत पतोहिए पूछत है। अरे राजू भाई के अब है यहाँ, अरे हाल चाल पूछ लेत है, ये पतोहिए ठीक ठाक बा? हाँ। समय समय से देत बा? हाँ? अरे दाना पानी दे समय समय तो से। देते ही बा। बुढ़ाई जाए, आगा दिमकवा ज्यादा चला का तो हा। नहीं, अब बुढ़ाई जाए, दिमकवा घटे के चले। हम कहे, बेकउआ जाए जाक बा। का करे जाता, आ? अरे, खतवा में पैसवा। हाँ, तो देता ही ब्याह थोड़ बहुत आपन। तो आजू बुढ़ाई जाए, ज्यादा दिमाग तोहार चलत बा कहे। सोझे सोझे बताओ ना, एमे। अरे, अनपढ़ गंवार मनई है, ओकरा ना जाने बाकी भाई, जौन सोझे बता देत है, तो ओका पूछ लेवा कर, तो मार देत है। सही से कहबे न करबा त का होए? पतोहिए बा? पतोहिए त घरम बा, लेकिन तू धाय धाय हुई पूछत ह काहे के? अरे, आजू पूछत है, वैसे हाल चाल बा ठीक ठाक ना? हाँ, तो ठीक ठाक बटबे की। उहे पूछत है। पतोहिए ना नीक जात है झूठे। नाही, पतोहिए केतना दिन पूछो ना। ठंडी पड़त बा के। का भा ठंडी पर चला, चला देख आई। का कहा आई ये के? यही बहाना कि बोल बतिया कहाँ घूम ले जाए। हाँ, जब बुढ़ाई जाए कतहूँ आउब जाब ना आए। का कहबा बुढ़ाई जाए कहाँ जाबा? ठंडी सारा के परत बा। आवा हो भाई के देख लिया जाए इसके। यह के सरसों बड़ी नंबर एक बा। सरसों बड़ी नंबर एक बा। लहसुनवा सरवा बहुत कमजोर हैं। नाही, लहसुनवा ठीक बा जाना भाई के, हाँ। पियाज लगाए अबे, अबे दुई दिन भर। लगा दी है, बढ़िया पियाज, बेहनिया गाया है कि मोल लिया के लगाया है? मोल लिया के लगाए है, डारे ना रे बेहनिया। हाँ। सरसइया के ये लड़कियां ससुरन फुलवा तोड़ के आवत हैं। ऐसन का है ना, जमा सझवा के बैठा हा खा, पतोहिया खावा खा। हाँ। हाँ, पतोहिया के खावा का, सझवा चावा का, खेतवा में बैठा हा का। अरे, पतोहिया ना रखाई, आजकल जुग जमाना बहुत बेकार चलत है। हमरे भाई खंघी आग के बा। हाँ। बहुत हम जड़ाक बाकी जांगा। बहुत जड़ाता है। बहुत खंघी आग के। आ सुकावत देखा कहा, ई ऊ गाह जवन आई है, और रखावा का हमका खाई घरे के, कौआ उआ बागी। चला बारह हम और कब्बे आवत है एक घंटा में। हाँ, कौआ उआ बाग बाकी जांगा। हाँ। इनका पकोहिए होए, ये कहीं ये ठंडी झक चापे होंगे। आज जान ये है, इनके पतोहे कांग करे के बा। का खाई पतियाई जैसे पतियाई। चली भाई के आपन होए बाके, तब हम आपन भाई इसके उनसे कह जात है तब तब आब। अब सत्ता ना बा अब। ए पतोहिया, बैठू, बैठा। अरे बैठ तू। उहीं ई गा खावक हैं। बैठ जा तू, आज का देखत हौ, सब एकदम बैठ, ससुर पतोह सब खाना खा बाटे, तो बैठन संकोच लागल बाटे। अरे जब कोहे बाबू आ जइहें, कि बैठो। हमको तोहका बहुत मांगे थे ना। बहुत के खंघी आगे बाटे, बैठ जा, बैठ जा, ए, बैठ जा तू। ठीक ठाक बाकू? ठीक ठाक बाटे। अरे कमा धमा दिहे जा, आवत नाय। देख। देख है? ए, पतोहिए, हमें बहुत जराग बाटे। ऐसे, ऐसे। चला कौड़ा बार दे। अरे कौआ क्यों बा? अरे ऐसे, ऐसे, ऐसे भाई, ऐसे छो जा, ऐसे दबा दे, ऐसे। हाँ। अरे दबा दे। अरे तू लगा। चला कौड़ा बार दे, वहीं बैठ तापत। अरे आज समझा था तू। हमें बहुत तकलीफ बा। समझत नाय हऊ। तू जब लगा बैठी हऊ, हमें बड़ी खंघी आय लागत बा। ऐसे ऐसे चली आवा। अच्छा, वो आगे चली आवा। हट जा। अरे बिगड़ा जी, वहाँ आ गई है तोहे बाबू। भले आ जाए, तो कम मारे में तभी चाहिए। अरे, हमारे बाबू वहाँ का जाए। ए, पतोहिए। अरे, ऐसे, ऐसे। अरे, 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 बहुत नीक लागत हौ पतोहू, बहुत नीक लागत बाकू। हे पतोहू। अरे, अरे, हे सही है, सही है, सही है। नहीं, हटा। अरे, का सही है, वो है बाकू। हम कहे के दबा जाए। नहीं, हटा, हटा। अरे, तू तो बिगड़ जात हो। बहुत सुंदर लागत हौ। तो मार दे तू। मार दे तू। जवन कहबू, तवन करब। अच्छा, हटाए, चला कौड़ा बार दे, बैठे रहा, तो अरे, कौआ, कौआ के बकार हो गई, ठंडी आगे बात। अरे, समझा ना है, वही है। माँ जी, बुढ़ाई ना बहुत पियाए। जाने सही में तो गावा बा, नीक लागत बा। अच्छा, हमरे घरे चला जाए अब तक। अरे, तू हऊ, भाई के इतना मांगा खन को भगावा खाओ। हाँ, हमरे घरे भाग जाए। अगर हो तो ना, तो गोजी लेके खेलते हैं। अरे, आज के समझा का, ऐसे, ऐसे अखबारी पकड़ लेंगे। हमरे गर्मी आई है, तो घंघी में आगे जाएंगे। तो है ना, तो है देखा है, हमारे गर्मी हो गवा। और चलो। अरे, समझा का आज के। समझो बोले। बिगड़ गया, तो का पैसा के पैसा। हमें पैसे ना चाहे। अपने नाम खतवा कुल कोई नाम लिख देब। ना, हमें तो नाम खाता ना चाहे। जवन कुछ बा पैसा का उइया, कोका दे देब, हमार जवन कहा है ओकर काऊ। ना, हमें पैसा कौड़ी ना चाहे, हमरे घर से भाग जाबा। समझत हऊ? हाँ, समझत है। चलो ठीक है, बतावा। तोका कुल दे देब। अपने बेटउवन के कौन दे फायन के? तोका कुल दे देब, भाई जवन कहा है सुआ। लेकिन कुछ करे ना दे। अरे, आजू बुढ़ाई जान का करबै करब हम। अरे, आज देखब का का बस नहीं करब। बहुत निक्की आगक बात है। ई का कहा कि नहीं का? बहुत निक मुस्कियात हो। ओहो। हसीना रोई? अरे, बहुत सुंदर आगत हो। कसम से कहा जाए, ये जाए, आ हा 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 हा। आ हा हा हा। मजे गर्मी आइ ये पतोहिया। ये पतोहिया, एक चीज बताई, हम ना, हम बहुत असिया मंगाई है ये। हमारे खकवम गवम बागा, कुल या गोवा गे जेब। जाने? बिल्कुल सही कहे। अरे बहुत पैसे गए है अपने खकवा में। ऐसे हम सारे कम आ जाए, जाने? धरे होत तो तोहके केउ पूछत ना, तबे तोहरे बेटवा पे तोहके पूछत है। अरे उहाँ हमार कहवा ना कहते हैं, जवन कहे खाए सुनते ना। सही में भदोहिया में बहुत सुंदर वो गाँव बा गई। ये बड़ा मजा आवा गा, ये बकैया। का देंगे? बात किरान किरान ही करत है। सोचत हम बहुत निक है। अरे तो हंसा के ना, अरे करो बताओ, एक करेजवा हमार एकदम पानी पानी हो गया। एक ना चपक गया तो ना, का बात रहा, ये बड़ा नीक लागत है। ए पतोहिया, आज अतिये का आई? अरे, तू तो बिगड़िया हो। का जाए अतिये का आई आज? नहीं। भाई के कई बजे सोवक है? सोतन ना, रात भर जागत हन, पहरा देत हन। उनका नींद की गोली खिया दिए। नाहीं, नींद की गोली नाहीं खिया, हमरे खियाँ चोर आवत हैं। अरे हम आज आऊँगा, खुबे खाओ सारन के। एक है ना, एक बात है, इसिया हो जे। हंसत रहा तो नीक लागत हो। तू नाराज हो गयो का? नहीं, नाराज नहीं, बताओ। एक बात कहे, एक हमका हे दे दे तू, हे, हे, हे। ना। एक धीरे से। का था, एकदम मांग गए ना, एक धीरे से तो धीरे से। ना। अरे, ये सब मारा तो को बेकार का ये हो। आ जाइए। ए बको, ये। ए यार। अरे, अरे, अरे भाई गया, ये भाई गया, का भा? हाँ, ई सार हमार भाई है। का भा? ते हमरे पतोह साथे, हम जान रहे तई ही है। कुछ हुआ ते हमरे पतोह का नाम पूछे। हमरे पतोह जब तक पूछे तबे हम जान गए। कुछ हुआ के हम जान गए। खाए पानी यार। चुप, चुप, चुप। ते हमार भाई ना है, हमार भाई ना है। हम कुछ हुआ के बहुत मानत रहे, बहुत मानत रहे। तू खेते में नीलगा हाँ का, हम जाते करो बराबर, हाँ? का पकड़ गया, भाई गया? अरे, अब जाइए भाई गया। नहीं, नहीं, जा जी। का पकड़ के गया भाई, जा, जा, उठा भाई, गया। उठा, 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 का पकड़ के गया भाई, जा, जा, भाई गया। जा, जा, भाई गया, जा, हम जान रहे तो नहीं, मैं भाई गया, जा, जा, जा। हम जानत रहे। हाँ, जो कहे भाई, भाई गया, हम जानत रहे। जा, जा। जा, भाई गया, जा, जा। हाँ, जा, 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 हाँ, जा, जा। हम जानत है। बच गया, बच गया, बच गया। आज बस हमरे घरे आ गए। हाँ, जा, जा, बच गया। अब क्यों पकाया ये बच गया, क्यों पका दिया? भाई जैसे बात रहा ना, तब तक ले बैठी रहे है। बैठे ना रहे बाबू, वो हाथ पकड़ के खींच लेहन है। ओकर सारी नियत ना सही बा। आजू बस आवे दुआरे ओकर पानी जिन दे और का आज कुकुर ना दौड़ हो गया उठता है। नाही, नाही, भाग, जूता से मार भाई साहब, भाई ना है सारू, राक्षस है। आजू बस आवे इनका जूता से मार भाई साहब के। जितना ही मानत रहे, छोटवार भाई है इतना ही। ससुर, आए रहन हमरे पतोह से था घरे में। बैठे रहन लगे।